जो बहुओं के गुण गाती है, ओ सासू मौज उड़ाती है। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है, ओ सासू मौज उड़ाती है, ओ सासू मौज उड़ाती है। जो बहुओं के गुण गाती है, ओ सासू मौज उड़ाती है। बिस्तर पे खाना गरम मिले और चाय मिले उन्हें हाथों में, फिर चाय की चुस्की लेकर वो मंद मंद मुस्काती हैं। जो बहुओं के गुण गाती हैं, ओ सासू मौज उड़ाती हैं। बहू ऐसी है, बहू ऐसी है, और बहू नाम की माला जपे, बहू सुनकर खुश हो जाती है, सासू उनसे पैर दबवाती है। जो बहुओं के गुण गाती है, ओ सासू मौज उड़ाती है। हाँ तो भइया, बाबू, बहिनी लोग, हमार बूढ़ा तो हमन के सच में बहुत मोहात हिन। हमरे दुई जनी हैं, जानो तीन भाई हैं, अभी एक जन के शादी करे का है। अब वो हमरे देवर के शादी होइ जाए, बस हमरे तीन जनी होइ जावा जाए। और हमरे दोनों जन के तो हमरे बूढ़ा बहुते मोहात हिन, बहुते मोहात हिन, उनके कौनो कसर नाई है। हमन का बहुत जानत मानत हिन, एकदम महतारी नियन जानत हिन एकदम से। अब हमरे देवर के शादी होइ जाए, सोचत हिन बूढ़ा हमरे कि कहूँ ऐसा हमरे घतिन उनहू मिल जाती तो बढ़िया रहा। अब तो देखो का होत है। ए मोटकी भौजी, मोटकी भौजी, ए मोटकी भौजी। अरे का बा गुठला बहिनी, काहे दौड़त आवत हियो? का भय? अरे रुको तनी रुको, धीरे चलो, उतना तेज से ना दौड़ो, नहीं गिर उर पड़बू। का भय? अरे भौजी, तू नहीं जान पायू? का नहीं जान पाएन बहिनी? एक तो दौरी दौरी आवत ही, कहती तू नहीं जान पायू, का नहीं जान पाएन? कौन बात है का? कौन बात है, बताओ तो। अरे तोहरे देवरू जौन है, एक ठो जींस टॉप वाली लड़की लइके आ हैं। आय? का कही बहिनी, जींस टॉप वाली लड़की? अरे बपई रे, यहाँ तो बूढ़ा मन के ख्वाब सजाहिन कि हमरन गति कहूँ देहात में की मिल जाई पतोह, और जींस टॉप वाली लड़की लेके आई। अब होई हमरे घर में महाभारत। अब तो बूढ़ा उन्हें छोड़िहैं नाई, जितने उन्हें मोहात रहिन ना, उतने उनका कसर निकरिहैं बूढ़ा। अरे बाप रे, अब का करी हम? का है बड़की जिज्जी, काहे मेर के चिल्लात हियो? कौन बात है बड़की जिज्जी, का है? अरे गुठला बहिनी का करे काहे? अरे दखिनाही, गजब होई गवा, गजब। अरे कौन गजब होई गवा जिज्जी? तू तो जैसा लागत है कि कौनो पहाड़ गिर गवा, गजब होई गवा, गजब। कौन गजब होई गवा? ए नाई जानी दखिनाही भौजी, तोहार जौन देवरू हैं रोहित, रोहित जौन है एक ठो लड़की लइके आ हैं जींस टॉप वाली, और सूटकेस में जौन है लइके आवत हवहीं। चौराहा पे हम देखे हैं तो हम कहें चली बड़की जिज्जी के, भौजी के, और दखिनहा भौजी के जनाए दी कि इतनी वो लोगन का मालूम है कि नाई मालूम है। आय, का कही बहिनी, लड़की लइके आवत है रोहित बाबू? अरे मोरी रमवा, अब तो बूढ़ा इनके निकरिहैं कसर। बूढ़ा तो सोचे रहे हमरन गतिन देहाती पतोह लावे का, एन्ने मिल गई शहरी पतोह। अरे बाप रे बाप, जा रोहित भैया, कैसन तू करम कइ ढार्यो, अब का होई? अब बड़की जिज्जी, बूढ़ा जान पाइन कि नाई अभी जान पाइन? अरे दखिनाही, अभी नहीं गुठला बहिनी आए का हमसे कहा थी ना, बूढ़ा अभी कहाँ जान पाइन, बूढ़ा तो अभी घर ही में हिन। के जनी का करत हिन, अब उन्हू जान पइहैं तो देखो का होई, का करिहैं। तो पूरा महाभारत कइ ढरिहैं। उन्हें कहत रहिन कि हमें शहरी पतोह नाई चाही, और देखो का होत है, पता नहीं बियाह कइ के लइके आ हैं कि वैसे लइके आवत हैं, के जनी का हुआ। अब तो आवे के बाद में पता चली, नहीं तो अब तो देखो बूढ़ा का करिहैं। अरे का भे दुलहिन लोग, का करत ही तोहरे? काम धाम कइ के कुछ बनावे ना आवे के चाही नाश्ता पानी। अरे तोहरे जौने का करत ही? मने जानत ही 3 बज का है, चाय वाय पिए के चस्का लागत है, तो मोटका भाई दुलहिन अभी बहारत हिन तो झड़ुए लेके खड़ी, काहे मुहा हुआ बाई? अरे दखिनाही काहे मुड़वा पे हथवा धरे ही? का बा गुठला बहिनी, कोनो काम रहा का आई हो? अरे नाही काकी, हम ऐसे चली आए रहे न, और जौन है रोहित भैया जौन है एक ठो लड़की के लेके आवत हैं, तो हम कहेन कि चली जौन है बताए दी, पूछी कि के हुए आखिर में, कौन लड़की हुआ, अगर ना जानत हो तो बताए दी कि मने लड़की लेके आवत हैं। आय? का अरे हम सही कही थन काकी, हम का करे झूठ बोले जाई केहू घर में? और तो जौन हम वही देखियन, जौन चौराहवा पे गए रहे न सामान लावे, तो देखियन तो हम कहेन कि जौन है चली बताए दी। और हम का करे झूठ बोले जाई केहू घर में आग लगावे का हमार काम नाई हुए है। हुए हम नाई आग लगाई थे केहू घर में, कौन जरूरी है आग लगावे का? जौन देखेन तौन बताए दिहन। अरे तो गुठली, जो तोर बतिया सही होइ गया ना, तो ना रही तू कहा निकाल लेबे लगा कसरिया। जौन लड़की लइके आए हैं शहरी, शहरी लड़की हमें नाई चाहिए। हम ये जैसा हमार दोनों पतोहिए ही सीधी साधी, भोली भाली देहाती, वैसा हम चाहत रहन कि देहाती पतोह हमरे आए जाए। हमें शहर कहर का लड़की नाई चाहिए, उड़ेबी तौड़ेबी झारे वाली। आवइँ टेढ़े को मेढ़े को करें हमसे, हमें ऐसन पतोह नाई चाहिए। अब आवे दे रोहितऊ का तब बताई थन वही लागे आज, इन्हें भगाए वही हाथे गोड़े। माई नमस्ते। दहिजरू पुतऊ नमस्ते गवा भाड़ में। और ई के हुआ जींस टॉप वाली, केका लेके आया हो? अरे माई, ई जौन है तोहार पतोहिया हुआ है, और हम एसे प्यार करत रहेन, तो जौन है हम इनसे शादी कइके जौन है ले आहन। और देखो, ई दोनों भौजी घती रही, बहुत संस्कारी ही। कितनी संस्कारी ही ना, उ तो एका देखी के लागत है कि कितनी संस्कारी ही। मने बताओ, जींस टॉप पहिर के आई और कहत है कि जौन है कितनी संस्कारी ही, कितनी संस्कारी, उ तो एका देखही से लागत है। अरे मोरी रामवा, जींस टॉप पहिर के आई बपई, अब का होई? अब तो बूढ़ा का पारा एकदम से चढ़ गवा है, चढ़। अब तो देखो घर में महाभारत होई, महाभारत। ये रोहित बबुआ के जनी का करे के जौन है लइके आए, लइके अइबो करे तो एन्ने मने ओढ़ाए पहिराए देक चाही साड़ी लुगा, तो जौन है जींस टॉप लइके पहिराए के ले जौन है लइके चला आया है। मम्मी जी नमस्ते। चुप कर, नमस्ते नमस्ते। हम तो मम्मी जी नाई हुई, हम ही अपने दोनों जौन पतोहियन का मम्मी जी हुई, तो मम्मी जी नाई हुई। आई जींस टॉप पहिर के हमें मम्मी जी नमस्ते, मम्मी जी नमस्ते करे। अरे रोहित बबुआ, तू कम से कम अगर सदिया कइके लइके आए रहे तो साड़ी उड़ी पहिराए दिए लायक रहा। ई जींस टॉप पहिरा के लेके आ, हमने गउँवा गढ़िया वाले देखे होइहें, का कहत होइहें। अरे भौजी, ई जौन है शहर के फैशन हो, फैशन। आ पूरे शरीरिया तो ढका है, कुछ कुछ देखात थोड़ी ना, खाली ये हथवा तनी भर देखात है। और अब घर में आए गई तो आप लोग जौन है पहिरावे ओढ़ावे के सिखाए दियो इन्हें, और सीख उख ली हैं। दीदी जी, मैं आ गई हूँ यहाँ पे ना, आप मुझे पहनना ओढ़ना सिखा देना। मैं नहीं जानती हूँ अभी साड़ी पहनना, और बाकी मैं सब काम आप सिखा देंगी तो मैं सीख लूँगी। और मम्मी जी, आप इतना गुस्सा मत करिए, मैं भले ही शहर से हूँ पर आपके हिसाब से ही रहूँगी। आप जैसा चाहेंगी मैं वैसा ही रहूँगी। हे अम्मा, मान जाओ ना, जब इतना कहा थी कि मतलब तोहरे हिसाब से रही, तो रहइ दियो घरा में अपन जौन है, देख लियो पहिले, अगर ना रही तब ओकर बाद कुछ सोचियो। हमरे अपन दोनों मिली हमहू दखिनहा, दोनों एका सिखाए पढ़ाए दिया जाई बढ़िया से, अपन पहिरे ओढ़े के, खाना पीना बनावे के, कुछ सिखाए उखाए दिया जाई। अरे मोटका दुलहिन, केतना सिखेबो एका? शहर ओहर के पढ़ी लिखी हुए, और केतना सिखेबो? कुल वो तो अपन पढ़की वाला चलाई हरदम, औड़ी भी तौड़ी भी झारी। देखत ना ही कैसे बोलत ही, हमर गति थोड़ी ना बोलत ही। ए अम्मा, मान जाओ ना, बड़की जिज्जी सही है कहा थीन। अब भले शहर कहर का हुआ तो उससे का, कहत तो ही कि जौन है हम तोरे सबके घती रहबे, जैसा मम्मी जी कहिए वैसा हम करबे। तो रहे दियो अम्मा, पहले जौन है देख सुन लियो अपन, ओकरे बाद में तब कुछ कहो सुनियो। और रोहित भैया वैसे थोड़ी ना लेके आए हुई हैं कि वैसे लेके आए हुई हैं। मना तो हमार कहा थे कि यही लागे भगाए दी भगाए, लेकिन अब तोहरे दोनों जनी कहा थी दुलहिन तो तोहरन का बात मान ली था, लेकिन हम पहले इनका परीक्षा लिए परीक्षा, ओकरे बाद में तब इन्हें अपने घर में राखब। जब हमरे परीक्षा में ये उत्तीर्ण होई चाहिए, कुल काम काज करे लगी हैं, तब ही लागे हम इन्हें अपन पतोह मानब, ओसे पहले अपन पतोह मानब नाई। हे सुनो तब, जींस टॉप वाली, आओ, तुहें हमार कुछ बात माने के पड़ी, तब हम अपन तुहें पतोह मानब, नहीं हम तुहें अपन पतोह मानब ओनब नाई। हाँ बोलिए मम्मी जी, आप क्या कहना चाहती हैं? आप जो कहेंगी मैं आपकी सारी बातें मानूंगी। आप जैसा कहेंगी मैं वैसा ही करूंगी। मैं रोहित से बहुत प्यार करती हूँ, उनके लिए मैं यहाँ पे आई हूँ और आप जो कहेंगी, जैसा कहेंगी मैं वैसा करूंगी। मैं आपको शिकायत का मौका नहीं दूंगी मम्मी जी। हाँ सही माई, पूजा में कौनो कमी नाई है। और जौन है, जैसे तू कहबो वैसे करिया। भौजी उजी हिन नाई, अपन दोनों जनी सिखाए दिहे इन्हें। और ये बहुत संस्कारी हैं, वैसे खाली जींस टॉप पहन के ना जाओ, बहुत संस्कारी हिन। और खाना पीना नाई बनावत ना, तो इनके घरे नौकर चाकर लगा रहे। और भौजी हिन नाई, अपन सिखाओ खाए दिहे, साड़ी उड़ी पहिरे के सिखाओ खाए दिहे। माई गुस्सा ना, अपन पतोह मान ले। ऐसा ना है, हम इन्हें अपन पतोह मान लेब। पहले हम जौन जौन कहब तौन तौन ये करिहें, हमरे दोनों पतोहन गति ये रहिहें, ऐसे करिहें धरिहें, तब लागे इन्हें हम अपन पतोह मानब। हाँ ठीक है मम्मी जी, आपकी बात हमें मंजूर है, आप जैसा कहेंगी मैं बिल्कुल वैसा ही करूँगी। हाँ तो ठीक है, मोटका दुलहिन लइके जा, एन्हें घर में लइके जा, एन्हें पूरा एन्हें साड़ी कपड़ा पहिराओ पहिले, ये जींस टॉप इनके उतारो। चलो दुलहिन, चलो, चलो घर में चलो, चलो जौन है अब जींस टॉप उतारो और साड़ी कपड़ा पहिरो और जैसे बूढ़ा कहा वैसे करो। हाँ ठीक है दीदी जी, चलिए। सुन रोहिता, हम सबके कहे पे मान तो गा हन, लेकिन अगर कौनो निकरा ना नुक्स इनके अंदर, तो उनके संगरिया न तो भगइबे करबा, लेकिन उनके सथवा सथवा हम तुहू के भगाई देब, तुहू के। जान लियो, जौन अपने मन के तू सहरी पतोह लइके आ हो, हम कहत रहे सहरी पतोह हमें नाई चाही, लेकिन तू लइके चला आ हो ना, तो ठीक है। अगर हमरे परीक्षा में ना पास भइन ना, तो संगरिया संगरिया तोहरे दोनों जन का भगाइब यहाँ से, जैसे कुकुर भगाओ वैसे भगाइब, तोहरे से कौनो वास्ता नहीं रखब। अरे माई, ते काहे परेशान होते? हम कहेन ना कि पूजा में कौनो कमी नाई है, एकदम मतलब खाली शहर में रहत भर ही ने। और बड़े घर के हुआ तो तनी कुछ दिन जरूर एडजस्ट करे के पड़ी, नाई तो वहाँ एकदम से ढल जइहें, ढल। हमरे साथे साथे रहिन, हमन के बोली भाषा जान गए रहिन। अब तो उनके जौन कहा कि रहत ही शहर में, नहीं ना तो जल्दी नाई निकलत है, लेकिन दो चार दिन में देखियो जौन है खूब बढ़िया से बोले वोले लगिहें, बतुआ उतुआ लगिहें अपने भाषा में खूब अच्छे तरीका से। और कौनो टेंशन ना ले माई। और भगावे के बात कहती कि तू ही जौन है कहबू कि हमार पतोहिया, हमार छोटकी पतोहिया। अरे अच्छा ठीक है, उ तो समय बतइबे करी। चली देखी पहिले साड़ी उड़ी पहिरिन कि नाई पहिरिन। देखी अगर साड़ी उड़ी ना पहिरे के तरीका होई तब तुहा बताइब हम। बढ़िया है, बहुत नीक ही, बहुत नीक ही। देखब इनका दो चार 10 दिन का, एक महीना इन्हें राख के देखब, एक महीना इनके परखब। अगर ना हमरे मन मुताबिक चलिन ना, तब भगाइब इन्हें जौन मेर का कि नहीं जनी है। पछतइहें आए के, यहाँ आए के, शहर कहर के हुआ ना, तो हमहू देहात के होई, देहात के। बनाए देबे इनका हम सुद्धे से। राम नाम सुखदाई, भजन करो भाई, जीवन दो दिन का। राम नाम सुखदाई, भजन करो भाई, जीवन दो दिन का। ये जीवन कागज की नैया, ये जीवन कागज की नैया, हवा लगे उड़ जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का। राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का। देखो भैया बाबू, हमार बेटवा रोहिता जौन कहा है शहर में भेजे रहे मन्ने काम धंधा करे खातिर, पढ़ाए लिखाए तो शहर में भेज दिहन कि अब के कमइहें धमइहें बाबू भैया। तो ये बेचारू जौन है शहरी लड़की लइके आए गए हैं। हम तो सोचे रहन कि जैसे हमार दोनों पतोहिए ही वैसे जौन है हमें पतोह मिल जाती तो बढ़िया रहा, लेकिन अब पतोहियन के कहे मान गए हन। अब तो देखी थे ना हमार पतोहिया कैसन निकरत ही। और वैसे तो सुन्नर चिक्कन ही देखे में लागत ही, शहर कहर के होबे करे, लेकिन यह तनी डर लागत है कि पढ़ी लिखी ज्यादा हुई ना हुए तो जनते हो पढ़ी लिखी जे ज्यादा रहत है तेकर रुआब दूसरे रहत है। यह डर लागत है और हमें कौनो नहीं, का करे का अपन मियाँ बीबी राजी तो का करे काजी, उहे वाली दशा है। और दोनों जनी अपन खुश रहा और का है। और दोनों पतोहिया हमार वैसे सुधार दिहा, हमें कौनो उ नाई है। देखी बोलाई साड़ी उड़ी पहिर भइन कि नाई पहिर भइन। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन, पहिराए भई सड़िया, ले आओ पूजा का, देखी कौन मेर लागत हिन। ले अम्मा, ले, ले, ले आइन पूजा के जौन साड़ी पहिराए का, देखो कैसन लागत ही। अब लागत ही ना पूजा हमार देवरानी एकदम लल्लन टाप, लल्लन टाप लागत हिन। और जौन तो इतना ना देखात रहा कि मने सड़िया तो पहिराए दी, मुड़वा पे घुघुटवा काहे नहीं काढ़े हियो? मने घुघुट काढ़ दिए के चाही। और एक तो वैसे जींस टॉप पहिर के आई, पूरा गांव मोहल्ला देख लिहा और गुठलियो रही, जाके पूरा गांव में हल्ला मचाए दी कि मने रोहित जौन है लड़की लेके आए है बियाह कई के। एक तो वैसे जौन है वो है, और तू जौन है सड़ियो पहिराई तो जौन है मुड़ो पे नाई ओढ़ी। अरे अम्मा, का मुड़ो पे ओढ़े, घर ही में रही नाते हम मुड़ो पे नाई ओढ़ाएन। और का मुड़ो पे ओढ़े का है, शहर कहर के हो, कोनो जरूरी ना है मुड़े पे ओढ़े का। और तू दखिनाही ही, इतने गर्मी में जौन है हरदम मुड़े पे ओढ़े रहत ही, केतनो कहिथन कि उतार दे, उतार दे, अब कौन जरूरी है, मुड़े पे ओढ़े वाला सिस्टम चला गवा। अब शुद्ध से अपन देह आंग मुने रहा, उतने बहुत है। हाँ, हाँ, काहे नहीं दुलहिन, उ तो सही बतिया है। हमहू जब कबो कबो पुराने जमाना में चली जाई थन ना, जनते ही हो, तुहू बूढ़ पुरनिया मनई दिमाग उतना नाई काम करत है। सही बात है, कौन जरूरी है मुड़े पे ओढ़े का? ठीक है पूजा, मुड़े उड़े पे ना ओढ़े, अपन बढ़िया से करो खाओ। अच्छा, तो अब जाओ, जौन है खाना पानी बनाए जानत ही तो जाओ खाना बनाए का हम्मे खरती लाए के दियो, देखी जौन है कितना बढ़िया खाना बनावत ही तू। हाँ मम्मी जी, मैं खाना बना लेती हूँ और मैं आपके लिए अभी खाना बना के लाती हूँ और आप खाइएगा ना, खुश हो जाइएगा। मैं आपकी हर इच्छा पूरी करने की कोशिश करूँगी मम्मी जी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है पूजा, वह हम तुमसे उम्मीद है कि मतलब अगर तू हमार पूरा इच्छा पूरा कर देबो, हमरे परीक्षा में पास हो जाबो, तो जौन तू तो अब रोहित के पत्नी तो होबे करो, और तुहें हम आपन पतोह अपनाए लेबै। चलो छोटका, चलो, चलो जौन है अम्मा खरती खाना बनाई लो, पहले पूछ लो कि काव काव खइहैं अम्मा। तो मम्मी जी, आप हमें बता दीजिए, आप क्या खाएंगी, मैं उसी तरह से खाना बना के आपके लिए लेकर आऊंगी। अब इन्हें इतने टाइम कौन चीज खाबे, जानते हो, रात होए वाला है, तो अब रात के खाना बनाई दियो, पूड़ी सब्जी और खीर बनाई दियो। आज पहला रसोई हुआ तोहार, समझ लियो, ये घर में, तो खीर बनाई दियो और मीठा हो जाई और पूड़ी और सब्जी बनाई दियो। और का बनैबो? पहले इतना बनाए के खियाओ, चेक करी तो पहले, ओकरे बाद अगर तुम्हार पतोह बन जाबो, हमें खुश कर ले जाबो, तो फिर जिंदगी भर तो अपने नीक बेकार बनाए के खिएबे करो। तो ठीक है मम्मी जी, मैं चलती हूँ और जेठानी जी को साथ में ले लूँ? हाँ, हाँ, ले लियो, काहे नहीं, ले लियो। अपन जौन ना आई तो अपन मोटका दुल्हन से पूछ लियो। मोटका दुल्हन वैसे खाना पानी में एकदम माहिर हिन, माहिर, बहुत मस्त खाना पानी बनावत हिन। नहीं तो कौनो शिकायत का मौका आज तक हमन के देबे नहीं किन कि मने हमरे कौनो शिकायत इनके करी। और दखिनहा हमरे वैसे ही, लेकिन थोड़ थार नाई आवत है तो अपन इनसे पूछताछ लेत हिन, तब तू दोनों जन से छोट ही तो तू दोनों जन से अपन पूछ पछोर लिहो। ठीक है मम्मी जी। चलिए दीदी जी, मुझे वैसे तो बनाना आता है, पर यहाँ के हिसाब से अभी मुझे नहीं आता है। मैं शहर की तरह ही खाना बनाना जानती हूँ, तो आप मुझे थोड़ा बहुत बता दीजिएगा, उसी तरह से मैं खाना बना लूँगी। हाँ ठीक है, चलो, चलो पूजा, चलो, हम बताए दी थे ना, अपन बनाए लियो जल्दी जल्दी। चलो दादा, ऐसे जौन है सड़िया पहिर के देखाए दिए, ऐसे खाना बनाए के खियाए देती, अपने नीक बेकार करती धरती और का, शहरी मॉडल ना रहतीन हमरे घर में, ऐसे देहाती मॉडल रहतीन हमरे दोनों पतोहियन खातिन, तब तो जानो हमार स्वर्ग है स्वर्ग। होई गे पूजा खनवा, होई गे, जैसे जैसे बताए हम वैसे वैसे करे ही ना। और जौन बूढ़ा का मन के हुए खाना हुए जैसे जैसे हम बताए रहे हैं। हाँ मेरी दीदी, आपने जैसे बताया था वैसे वैसे मैंने बनाया है। देखिए, पूड़ी भी हो गया, खीर भी हो गया, ये सब्जी थोड़ा पतला हो गया था तो उसे मैं गाढ़ा करने के लिए चूल्हे पे चढ़ा दी हूँ और हो जाए फिर मम्मी जी के लिए लेकर चलती हूँ। और आप जाइए, मम्मी जी को बोलिए बैठने को, मैं खाना लेकर आ रही हूँ। अच्छा ठीक है, तो हम जाई थे ना, अम्मा से कही दी कि जौन है बैठे, पानी वानी दे आई, तब तक तू खनवा लेके आओ। हाँ ठीक है दीदी, आप चलिए, मैं खाना लेकर आ रही हूँ। अम्मा, ए अम्मा, अम्मा, कहाँ गई हो? हथवा गोड़वा धोए के आओ अम्मा। आओ अम्मा, पनिया हम लेके आ हन, पूजा खनवा लेके आवत ही ना, आओ जल्दी से, कहाँ रह गई हो? आई थन दुलहिन, आई थन, यहाँ हथवा गोड़वा धोवत रहन। हमें लाग कि खनवा होई गा है, त हम कहला हथवा गोड़वा धोए के चली। और ठीक है, रखो पनिया, हम आई थन। लेव, आए गए, आए गए मोटका दुलहिन, होई गे खनवा। हम हथवा गोड़वा धोए के ही नाते आ हन। हाँ, खनवा होई गा अम्मा, बैठो तू, और जौन है पूजा लेके आवत ही खनवा। ठीक है, अच्छा, हम बैठी थन, बुलाओ जल्दी से लेके आवा खनवा। जाना थी कि हम बैठे के बाद में हमें ज्यादा टाइम नाई लागे के चाही, खाना तुरंत हमरे आगे आवे के चाही। यही नाता हम पहले पूछ पछोर ली थन, तब लागे बैठी थन खाए पिए खरती। अरे अम्मा, तू काहे टेंशन ली थी? जब कहेन ना कि खनवा होई गा है, बैठो तू, पूजा लेके आवत ही खनवा, हमसे कही नहीं कि दीदी पनिया लेके चलो, हम खनवा लेके आई थन। अच्छा ठीक है दुलहिन, कहा थी तो बैठी जाई थन। ले अम्मा, पनिया पकड़ो, ले पनिया पकड़ो, पूजा खनवा लेके आवते हुइहैं। अरे आती होंगी नहीं दीदी जी, मैं आ गई हूँ, आपके पीछे ही हूँ, खाना लेके खड़ी हूँ मैं। आप पानी रखिए, मैं खाना देती हूँ मम्मी जी को। अरे सही में पूजा, तू तो हमरे पीछे में आके खड़ी, तो बोले के चाहिए ना कि दीदी हटो, हम जौन है खनवा दी अम्मा के। अरे तो दीदी, मैं आपके पीछे ही खड़ी हो गई कि आप पानी दीजिए, फिर मैं खाना देती हूँ मम्मी जी को, नहीं तो उल्टा हो जाएगा ना। पहले खाना नहीं देना चाहिए, पहले पानी देना चाहिए, फिर खाना देना चाहिए। तो आप पानी दीजिए, मैं खाना दे देती हूँ। अच्छा ठीक है पूजा, हम पनिया दी थन, खाना तू दियो अम्मा का। लो अम्मा, पनिया पकड़ो। लीजिए मम्मी जी, खाना खा करके बताइए हमें कैसा बना है। अच्छा ठीक है पूजा, जाओ तो एक किनारे खड़ी रहो, हम खाए के बताई थन कि हमरे मोटका दुलहिन घती बना है कि तू अपने शहरी मॉडल बनाए ही हो। ठीक है मम्मी जी। महकिया तो एकदम से हमरे मोटकी दुलहिनिया घती खनवा घती लागत है, जैसे वो बनावत रही खिरिया उरिया सब्जिया उब्जिया तो महकत है, वैसे तो एकदम लागत है, सेम सेम लागत है। खाए चेक करी तब पता चली। वाह पूजा वाह, खाना तो एक नंबर बना है, एक नंबर। जैसे हमरे मोटकी दुलहिन बनावत रही खनवा, वैसे बना है, एकदम मस्त, एकदम मस्त, बहुत मस्त खनवा बना है। अरे तो अम्मा, खाना बढ़िया नाहीं बनी बड़की जिज्जी खातिर? जब बड़की जिज्जी बताइन ही, तब तो पूजा बनाइन ही, और कुछ पूजो मेहनत करिन ही, कुछ बड़की जिज्जी बनाइन ही, तब तो खाना इतना टेस्टी है। अरे बड़की जिज्जी के हथवे में नाहीं, बतियो में जादू है, बतियो में। और देखो कितना मस्त जौन है खाना बनाए दिन, देखे ही में अच्छा लागत है अम्मा, और खाहू में कहत ही अच्छा लागत है। तब तो जानो पूजा अब हमरन के देवरानी बन गई नहीं अम्मा। अरे दखिनहा पतोहा, अब सड़ियो पहिर लिहिन, खनो बनाए के दे दिहिन, अब और जौन बचा खुचा है तौन तोहरे आपन सिखाए पढ़ाए दिहो और का। अब हम्मे तो कुछ पसंद आवत ही, लेकिन अब तनी चले दे एक आध महीना और का, एक आध महीना और चले दियो। अब घरा में आई गई ही ने, रोहित के पसंद हिन तो हम थोड़ी ना कुछ कह सकी थन। अब हमरे हिसाब से जैसे तुरंत हमार बतिया माने लागी, नहीं से हमार बतिया माने, तोहरे सबके घती रहे आपन, और का चाही हमें, और कुछ हमें नाहीं चाही। अपन बढ़िया से अपने घर में करें खाएं, अच्छे से रहें तौर तरीका से, और का। मम्मी जी, मैं आप जैसा बोलेंगी मैं बिल्कुल वैसा कहूँगी। मैं कितनी बार कह चुकी हूँ ना, मैं दोनों दीदी की तरह ही आपकी सेवा करूँगी, आपकी हर बात मानूँगी। मैं रोहित से बहुत प्यार करती हूँ और उनके लिए मैं कुछ भी कर सकती हूँ, कुछ भी। आप जैसा कहेंगी मैं वैसे ही करूँगी, आप जैसा कहेंगी मैं वैसे ही रहूँगी। बस आप मुझे अपनी बहू बना लीजिए बस। हाँ सही अम्मा, अब जो ना दुई चीजन तो तोहरे परीक्षा में पास होइ गई पूजा, अब अपन बहू मान लियो, अब और जो आगे होई तो देखा जाई। अरे अच्छा ठीक है, मोटका दुलहिन, दखिनहा दुलहिन, पूजा जैसन कहत हियो तो ठीक है, हम मान ली थन ना, लेकिन अब अपन करो, ऐसे रहो और काओ। लेकिन जान लियो, अगर कुछ गड़बड़ी करियो ना, तब फिर तो जानते ही हो काओ कहे रहेन हम। हाँ हाँ मम्मी जी, मुझे मालूम है, आप मुझे भगा देंगी और रोहित को भी भगा देंगी, कुत्ते की तरह भगाएंगी, कुत्ते की तरह। मुझे मालूम है आप मुझे भगा देंगी। मैं कोई ऐसी गलती नहीं करूँगी मम्मी जी, मैं आपकी बहू तो हूँ ही, आपकी बेटी बनकर भी रहूँगी। अरे नाहीं, नाहीं, कोनो जरूरी ना है, बेटी बन के बहू बन के रहो बस। चलो ठीक है, अब हम तुहा अपन बहू आज से मान ली थन, लेकिन मैं हमार बतिया तो अपने ध्यान में रखे रहो तू। चलो भैया, अंत भला तो सब भला। अब पूजा तो हमार देवरानी बन गई ही, अब बूढ़ो का मन तो थोड़ थाड़ जीती ली ही यक्के दिन में। अब तो देखो एक महीना में पूजा कह पावत हिन कि नाय कह पावत हिन, और का। अब तो बाबू भैया बहिनी लोग, आप लोग का हमार वीडियो कैसन लगा हमें कमेंट में जरूर बताओ। आप लोग के हमार वीडियो पसंद आए होई तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो।